ए भैया, ए, ई बतावा, तुका के कहे रहा हमार खेतवा खने का? हम कामे पे जात हई, तो खेत खने तू ही हमार खेत खने यहाँ। ना, हम कामे पे जात हई, हमार खेत खने यहाँ, बात ठिकाई नहीं कहा, देखा। हाँ। हमार खेत काहे खंडाया तू? के कहे रहन तुका हमार खेत खने? ये हमार खेत आए। ना। ये हमार खेत आज खंडा। जाए कैसे? आज इनका हम मार डाउब, हमार खेत काहे खने आए? हमार खेत काहे खने आए? के खनी से का? के खनी से का? शिकायत करब का आज। हमार खेत खंडाए हैं। हम ना खने ही। तू ही खने हैं हमार खेत का। हम तुका एक जात देखी हमार खेत। फरवर तुका अब। अब हम बुलाए के लेके आवत हैं, तू हमार खेत खने हैं। सीधे से। एका याद रख के हमार खेत खने हैं तू, आज हम ना खने हैं। ना। हम बोला के लेके आओ उनका। बोला के लेके आवा, क्या आवा? रुका, हियाँ आवा। आवा? ए दादा, ए! हियाँ आवा। क्या आवा, देखे थे? हियाँ आवा, पंचायत करा, हियाँ आवा, हियाँ आवा। अब मार डाउब। हमार खेत तू ही खने यहाँ। हम ना खने ही। मार डाउब एका, तू हमार खेत खने। कैसे मार डाउब? हम मार डाउब, हम खने ना कैसे? हमार खेत ना खने ही। यार, दोनों जने लड़ता। भैया कहा था खनवा हमार खंडाया, हम खने ना तो कहा था हमार खेतवा खंडाया तू। खने है। हम इनका जात देखने की। यार, ई खेतवा तोहार ना हो।